लग गए हबे, भाग जल्दी, भाग, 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 जात अबे है। ऊपर, ऊपर, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा, दौड़, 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 दौड़। कहो अखिलेश, ए, ए। छेरन, छेरन, छेरन। का करता है छेरन? बेरन डाले के तो जनात ना आया है। अरे यार, मैच खेलत रहे यार, तुहूँ यार। मैच खेलता है, शाम के इतना लंबी लंबी हकिहैं, 4 बजे हम खेते में मिलब। बेरन डाले की है, देखत हा भगवान घेरे हैं, एकदम बरस देत खेत बेकार होइ जी। कौनो काम करे के जी न कहे इनका। का हेरत है अब? चप्पल हेरत ही। चप्पल पहने रहा तू? हमार चप्पल के लइ गया है? चप्पल हियाँ ना रहा, चला जल्दी खेते में। हमार चप्पल के पहिरे ना करा, पता ना लइ गया, गायब कर देंगे सब चप्पल पहिर पहिर सुबेरे। चला। मैच खेलत है सपने में हो। अरे यार, छक्का मार दे रे तू यार। हकीकत में कभो मारी ना पाए हैं, सपने में मार दीन है। चला फरुआ ला जल्दी, चला जल्दी जाना है कहीं। चला। फरुआ ले चला। शाम के यहीं कहीं पहुँच जाब हम 4 बजे। फरुआ कहाँ बा ले? वाह बा, फरुआ जा लेके आवा। फरुआ जा लेके आउबे। चला। ले तू चला, हम आइए। अबहीं आई जबे, फिर अबहीं सोवे लगबे तू। सोब ना कहते, ले तू चला, हम आवत हई ना, फरुआ पकड़बे। ना है, लेहे रहा, लेके चला। अबहीं अरे, पहुँच। चप्पलवा तो हेर ली पहली। चप्पलवा ले ले। खूंटी गड़ गई। है ना, ले। रुका, हम देख लेते हैं। कहाँ देख लेबे? ले, फरुआ ले ले। फरुआ ले ले, चला। एका का करबे अब? आवा, बैठा, जल्दी दाना दे, पहुँचा जाए कि। तू उठ गए, साइकिलिया चला के ओका धरा। बैठ बे। ओका खड़ी के, अच्छा चला ना, टूट गए तो लड़के के साइकिल है तो। चलबे है? काहे के ओका चलावत है? लेकिन बदरिया देखा कितना है ना? हाँ। वाह। मारत काहे है? बदरी देखा था मारम में। अब हियाँ का करे आया है तू? घाम होइए तो चलबे। अब 1 घंटा बरस करिहैं। चला आया त करे का? चला वही चला करब, चला। चला। बेरनिया कौन लाया है? अटे दामिनी गोल्ड। वो कहे लेके आवेगा भौजी के रंग चोली, ओकर लेके आया है दामिनी गोल्ड। ई कौन धान आटे? तोका ये पता नहीं धान, तोका कौन है पता नहीं ना? हमका ना पता रहा, जाके लाए ले होते फिर। हैं? कोई कौनो नया धान आए का? और का भाई, भौजी के गायब चोली नया धान भैया, ये तोका कुछ पता है? हमका पता ही ना रही यार। धान तोका लावे चाहिए। Happy birthday to you. का भाई? आज तोहार जन्मदिन है का? नहीं तो। तब काहे केक काट दीन है? खाबे केकवा? ले खा ले, खा ले। ले, वहीं से डाल दे, मुंह में तोरे मूड खराब कर देता हूँ। तब का है, हम जानते रहता बर्थडे है यार। बर्थडे यार। ए, तुझी भैंसू गाय ही जाए रास्ते में हग देत ही, मूड खराब करत ही। आओ चला जल्दी फिर से बनाई जाए, बेरनिया डाले बरे। का? ए, सिक्कवा और का? चला ना, बारिश होती है। अरे यार, भगवान जी, बरसा बेरनिया डाल ले जा, बरसा जितना मर्जी का है। तो का कहे, वो यही उठ गया सुबेरे, देखा था पानी तब बरसे लाग। अरे तू उठ ना सके, सुबेरे जगाई दी। का हम जगाई दी? बता, बता। ये तो मुझे सुबह सुबह तो ओकर रोज हम आई जगावत रही। भैंसे गोह बूड़ के मूड खराब होता है। चलत है, आज दिन अच्छा जाए। दिन ना घंटा अच्छा जाए, बता, बता तू हमका। गोह बूड़े दिन अच्छा जाए शायद यार। चला। आज तोका पैसा वैसा मिले के यार। एका अरुइया घास ओस एका छिलो, मतलब घरे वाले आके एका निकाल दे, चाहे कह दे अरुई के पेड़ बाढ़ जाए, एम दब के एकदम वो हो जाती हैं। घरे कहबे कि हम ओका अब छीले, बतावत है। काहे तू दूसरे गाँव रहत है, काम करत ही? गाँव रही थी तो का तू ना कह सकते? बता, बता है। हर चीज में कहत है बड़ा हम ही। कहता हम बड़ा ही, मतलब तोका खुद सोचे के चाहिए, सब बात तो है मानत है, हमार बात मानत है, हमको यहाँ तो ओथम गिनती है, कहत है एकदम ओ, अरे, छुट्टा साँड़ में। तो कौन हमार गिनती है? अरे, तू घरे के दुलारुआ है, दुलारुआ भैया यार, बता, बता। दुलारुआ ना बतावत है तू। अबे, नेवतो जाए क्या है हुआँ? हाँ, नेवतो जाइन की है, जाए, चला जाए। आज भजौटे पूजा है ना यार, मामा की यहाँ। हाँ। चला, यूं खूब पूरी खाद दवाई हो जाए, पूजा है, हुआ है। यार, कैसन बांधे है ये पाइप, बहाना तो मार चेहटा हो जाता है ये। चलिए, पहले और रुका, पहले गोड़ धोत बताई पहले। बस करा भाई, गोराए नहीं जाबे और। ए पर यार, चद्दरियो धरे के, जब से अगले आनी में जब चद्दर उड़ा, तब से धरा ना गया, तब आज तक। पैसे न भत का धरा जाए, कहाँ ढीला जाए? देखा। यहीं ढीला जाए, और कहाँ ढीला जाए? नहीं, कितना सिक्को बने? 6 किलो लाई, अपन ज्यादा अब खेत होत। या, हियाँ से एक मेड़ी बांध ले। हाँ। हुआँ बांध के एक मेड़ी हमहू कइ दिया। बस? बस। मेड़िया बांधा, हियाँ से हम बताओ देखो। आओ देख ली, चलिए हमहू देख ली पहले खेतवा। एक ऐती न डाल दी। हाँ? एक ऐती न डाल दी। पहले आओ। एस एस न डाल दी, कहत रही हुआँ किनारे, सड़किया के। कोने? सड़किया के। सड़किया ढील देबे, ही चिरई आ जाए, चुन लेंगे सब धनवे। अरे, त का खेतवा में नाई है? गंजी के बौड़ो लगावे लायक होइ गया है। फिर भी चप्पलवे सरकत है, जैसे बूड़ गई उ। भिंडी यार, इतना भिंडी इतना करेर होइ जाती है। शहर वाले ये सब्जी कितना खरीद खरीद खात हैं, बतावा, इहाँ घरे आजाद है कि कोनो उहे ना है, भेज दे सारे। शहर में खरीद खाबे करी, का हुआँ बोई है? एका यार, काहे सब खिरवा यार तोड़वा के ले जा, घरे सलाद सब बनवाए ले यार तू एका। हे बा खीरा। अरे भाई रे, अरे भाई रे। कहाँ रे? हाँ? ई का बा, देखते ना, या बा। मार दे रे खान ना, मुँह टूट गए भेड़ा यार। हम कहीं कौन का थी? खीरे त कहत ही हम। कहा था कीरा, ओकरे बाद कहा था खीरे, बहुत ज्यादा दल बदलू है तू। तो ओका सुनाबे ना करत। ए यार, मारा जियरा धक कइ दे जी, कहूँ यार, तब तोड़ दे खीरा का कोनो। इस तरह ना डरवावा कराओ यार तू। आओ चल सिक्को बनाइए। ले ले फरुआ ले पहले। चला। अच्छा, सबसे बढ़िया अपनी किसानी देश अच्छा रहत ना। का अच्छा रहत? 8 बजे सोए के उठत है, बताओ त किसानी देश अच्छा रहत। का करत है तू? कुछ करत है? अरे यार, देखा था इतना हम, मतलब, जिम्मेदारी है सब हमें देखे के भाले के पड़ता। अगर हम कराई ना, अगर काम एक अगुवाई ना, तो काम एको न होई, समझे? का अगुआ न बतावत है? जगावत है तोहका हम आई के। केका भगावत रहे तू? जगावत ना रहे तोहका आई के, बतावत है काम एक अगुवाई थी। अरे तब जगाए जात हियाँ कोनो एहसान नहीं कइ दे है, बतावत है। तो का कहत है कि हम ले, ले, बनावा जल्दी, कानून ढेर जिन पेला करा, समझे नहीं? हाँ, ले फरुआ बनावा जाने। अरे पहले तू बनावा का, हमें निशाना सोझत लेके, कौने निशाना बनावे के, सीधा टेढ़ मेढ़ कइ देबे तो होई गे तू। बतावा ता तू। बिना निशाने के हम बनाए देबे एकदम सोझ। यार, हम लोग आते गाँव और बताओ, ये होता सही रहते का यार। सही है ना है? हैं? सही है। ये पहले नंबर एक चीज सही ना आया है। का? ये और चाकल करता हो इतने पे। कम है। तू यार ढेर के इंजीनियर जिन बन जा करा। कौन इंजीनियर बनता है? जितना कही उतना करा करा। 6 किलो कुछ हो सकी, देखते ना कितना, कितना 6 किलो तो ये लंबा कइ दे ना। खेतवा फना रहे का मतलब, ऐसे है, सिक्वा ऐसे, ऐसे बने लगावे बरे, ऐसी बढ़िया इहूँ में रहे, सही रहे। जाए मुँह धोए के आवत है, तब तक करा अपन जैसे मर्जी के, ठीक है? 1 घंटा देखा था, बदरी तो घेरे, अब हम बढ़ देंगे, अब होइ गए तो बन गए तो आई सभी का हुआ थी, बेरन ढील उठा है। वही जौन बचा है, जैसे लेकिन कहा दी, वैसे करते ना आया है। मतलब बड़ा हम आए, जैसे हम कहबो करबे की। कहा तो आ घरे में तोहका सब मानत है। हाँ, तोहका मानत है, तो अब जब जे खेते में हम जैसे कही वस करा करा, तो माँ बात माना करा। कह सकते है बात मानी। इतना ठीक है, समझे? ले बनावा, जैसे बनावत ही। बनउबे यार जल्दी। बनावत ही, रुका रहा। क्योंकि याद आवता है का? यार ना, तू बनावा, तू ही बनाई दे। गरमात है बहुत। आज जाबे हुआँ तो लड़कियों देखे जाबे। तो का करी जाब तो? हैं? क्रीम उरीम लगाए यार, तो दाढ़ी रखा है यार। कहाँ क्रीमिया लगाऊ? हाँ, जौन दाढ़िया रखे। दाढ़ी रखे, ये क्रीम तो लगाई ना पाऊ है। जाए सब पूछ ले मुकावती, कह दे कैसे न का करती है, का पढ़ा लिखा है, सब ना है। चलबे सब? चला देखा पहले। चला ठीक है, वो का बना लीन जाए खेते के, हैं? कस भैया, कहाँ चले हो? अरे भाई, वीडियो ना तनी लाइक, सब्सक्राइब कर चैनल में, लाइक, कमेंट, शेयर कर दे भाई। अब ऐसे ऐसे वीडियो मिले तो सब रोज डेली मिले, समझे, एक दिन में एक वीडियो डालब बढ़िया बढ़िया, ठीक है भैया? और खेते का आए भैया, बेरा लीला ढील नहीं, भगवान मार दिए, नाश होइए भाई, जोताई है, 550 ये जोताई लाई है, फिर कच्चा होइ जाए खेत तो जनते हैं, फिर कहाँ बेरन पड़ पाए, ठीक है ना? तहूँ कुछ कहबे इनका सबका, भैया रे का बोल दे, कह दे घंटा उंटा तनी दबा दे करा आल कह के। अरे का बताई, बताइ दे है। अरे तू कुछ बता। चैनल भैया सब्सक्राइब कइ दे करा, शेयर कइ दे हमारे से एक वीडियो। अब भैया जानते हैं? अबे तक भैया नेवता करे खूब यार, वीडियो ना बना पावत रहे, वीडियो बने हमारे सब। अब नेवता खत्म है भैया, तो 250 ग्राम पे फॉलो कर लेकर हमका, ठीक है? 250 ग्राम? हाँ। इंस्टाग्राम। अच्छा हाँ भैया, इंस्टाग्राम पे भैया फॉलो कर लिया, अखिलेश वर्मा 6387 या अखिलेश.कुमार13 लिखबे भैया, हमारे दोनों एक डीपी आई है भैया, फॉलो कर लिया, एक से एक शॉर्ट वीडियो के मजा ले भाई। यही लॉकडाउन का करबे भैया, जब तक जिंदगी या हंसी खुशी एकदम काटा भाई, ना झगड़ा ना लड़ाई केहू जिन कर भाई, कहते लंगड़ा दे। ठीक है भैया, बाय।